के हमका यहीं गिरा के ना मारे। गिरा, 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 गिरा। अरे पकड़े, आवा का, पकड़े, आवा का। सिंचाई ले आ। गिरा। का जानी कहाँ गा है, तनी देर होई गयो बा। जान तो, तो का करी अब, कहाँ उनका हेरी? अब फोनवा ही करी, जान तो उनके लगा हम फोनवा करी तब। एहमा नंबरवो नाय बाटे, यादव नाय नंबरवा हमका। कॉपिया का जानी कहाँ रखे? अच्छा, वहाँ बाटे, देखी तो। नंबरवा हेरी, तब फिर करी फोनवा इनके लगा। जैसे अपने मन कहाँ हमेशा घूमत रही है, पता ना रहे, जान तो। का जानी कहाँ लिखे होही। अरे बाप रे, इतनी इतनी सिंचाई एहमा बा भैया, जानत हो तो। इनका हम कही थी जा मांग ले कतौ, जइहें ना, जानत हो तो। देखत हा, एहमन कितनी सिंचाई बा। पप्पू वर्मा, पप्पू वर्मा के देखत हा 3571 रुपया बाटे। और देखी तो हे अंकित यादव, उनके 8401.5 रुपया बाटे। जानत हो तो अब हम का करी, इनका इसे हम समझावत रही थे, कतौ मांगे जाते ना, जानत हो तो अब हम काव करी। अब चलत ही इनका आज हम बताई थी, जानत हो तो इनका समझाऊ हम। दे भाभी, खाना निकाला तो भूख का लागी। खाना निकाली, दिमाग खराब करे बाटे। देखत हा कितनी सिंचाई बाटे। का जानत हो तो? क्या? का बिगड़त ही? न तू मांगा, न तोहार भाई मांगे, जानत हो तो। इतना जौन है पैसा, तू इतना अमीर ना होई गा सब जने। का भाभी? सिंचाई ना, देखत हा कितना कितना सिंचाई बा, तू पहले देख लिया। 2-2, 3-3 हजार रुपये हेवा, 8701.5 रुपये, इतनी इतनी सिंचाई है, लेबे ना सिंचाई तू? बतावा हमका। बात है दीदी। जा अपने भैया के पहले बोला के लेके आवा। हम जा। ना जाब, जा, जौन हमका बिगड़ लेते नोए। कैसे ना जाबे? ना जाबे तो खनवो ना देब आज। काहे ना देब? ता मन से तो जा, तो बुलावा, हम हाँ, हम तो जाबे करब, लेकिन एक बार जा फिर। कहाँ जाई? ना जाबे, हट जा हमरे नजर से, हट जा, हम जाते ही बोलावे। जा। हाँ, ये जा, हाँ, जा। हम जाते ही बोलावे लावे आज। देखा, आज इनका हम बताई थी, इतना इतना सिंचाई होई गे बाटे, जानत हो तो इतने मन खोई गे बाटे। आज चल कहीं इनका देखी भी कहाँ बाटे। आयो रे माँ। हाँ, ये हमरो दिमागवा खराब होई जाता है, उल्टा सीधा हम चलत ही, जानत हो तो। चली देखी तो कहाँ। बनावतन। खैनी सुना बुढ़ऊ दादा हो बनावत। ई कनवा जब देखा तब कलबलात रहत है। कैसे करी एका सारे, कै दाँय खोदवाए, कुछ समझ में ना आवत। निकारत हैं सारे कि मजाक करत हैं, पैसा ही लेत हैं। स्टार्ट हो जाए ठेली, क्या जानत हो तो? चलत ना बा। ये देखत यह कान में चाबी लगाए यही। का वा, तू हमका जिए देवइया है कि नाहीं? इतना बिल भरे क्या, एको बिल भरे तू हमका बताइ देते। तोहार अँखिए फूट गए रहे, कतौ चली गए रहू। मड़ही में 12 बिल भर के बे आवत है। मड़ही बिल ना कहत ही, मड़ही बिल ना कहत ही। तब कथक बिल कहत? बिजुली बिल कहत ही। अच्छा, बिजुली का है? बिजली बिल कहा, का करी बताओ, जौन भर दी, बताओ तुही। सिंचाई चला जा मांग ले, बिजुली बिल भर दे बस। पहले सुन लेहू। का सुन लेई? अब सिंचाई हम क्यों से ना मांग पाओ? अच्छा, ई बतावा, तनी देर सोल रहा, जौन है पौना खाए लेत बा, तो का चितवावत ना है का? आय? अरे भैया, तो सारे मजे खा लेन, भले आई उन्हें टूटी जात। अब हमरे गोड़वा में काटे तब तो समझ में आवे, फटियुआ खाता तो का हम का करी? तो का खा लेंगे, तब ना पता चले तो का? अब पहले सुना। हाँ, बतावा। सिंचाई तो पहली बात तो हम ना मांग पाऊ। ना मांग पाऊ क्या? नहीं। अब हम जाब खुदे मांगे। हाँ, तू जाऊ। खुदे मांगा, बिना लेहे छोड़ब ना। वही तो बात है। तो तोहरे बस की बात या, जैसे कह पाओ निकाल पाओ निकाल लू। हाँ। तो बताओ, बरसातिया किए लौटनवा किए गए। हाँ। लौटनवा से मारपीट उतारू होई गया। भाई तोहरे मेहरारू दे तो को दे आए। हमरा केहू कुछ ना दे बाटे, सबके बिल लिखा है, आँख फोड़ के देख लिया। आँख होए, पढ़े लिखे हो, तब की औंठा छापे बाटे। हमार करम फूट रहा जौन तोरे साथे आए। हाँ? यो जाने रे। हम औंठा लगाई थे, मोर पढ़े उढ़े नहीं। तो हम लिखे ही, केहू हमका देहे ना बा। तू जितना कहे रहू, उतना हम लेके आई थे, जितने दिए थे। अब उ ना दे, बताओ दे लौटनवा। चला, अब हम जाब मांगे। हाँ, अब बस। तो हमारा जीव भी आए बाटे। जब कहा तो जाबे ना तू। बरसातिया किए गए, ओके, अब ते मान बताओ दे, दिन में कामे रहा सार, संझा कहीं आए तो ओकरे मेहरारू लगे जौन आटे बैठ के हम हिसाब दिखावत रहे, वो ओके मान देखिस, और फिर ओकरे ऊपर लांछन लगावे लाग, और सारू तुरंते मेहरारू मारे वैसे लाग। तू आइए है, का करा, ओकरे मेहरारू बगलिया बैठा है, दुआरे खड़ा होके मांगे होते ना। भाई तो तू खड़ी बाटे, हुआं तो हियां तो ओकर हिसाब दिखाओ तो समझ में आए। समझ में आवे, ऐसे में केहू हियां अनियार कहीं जाए, ओकरे मेहरारू लगे ना बैठे के चाही, समझा? बताओ जी, तू कहे हमका दिखावा कितना बा? कितना बा, कितना बा करके। हम मारी जाए लाग, तो हम भाग ले का करी अब? हाँ, ये तू करबे करबे, हम जात ही मांगे। जा, तू मांगे दे सर के, जा, हमका चुप मार के जिए दे तू बस। मर जाता तब हो, सुन ले, सुन ले। मर जाता तब हो। मर जा, खाऊ कटहरी। कटहर तो खावे का, लेकिन हम जात ही मांगे। पहले सुन ले, अगर सिंचाई पास जाऊ, तो कम से कम 2-2.5-3 हजार सुरती बीड़ी दे दू। तो का दहेज रुकना थी, एक कम ना देबे, हम कम ले ले, हमका झुमका बनवा दे। समझ गया कि ना, अब हम जात हैं। यार, कबर बनवा ले अपने बरे। क्या बनवा दे? नरक हो गया हमारी जिंदगी। छोड़ छाड़ के तो चाप भाई बूढ़ गया, बस। ए बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा, आए बोलबू, गूंगी भई बाटू। बोला ना, तोहार बेटौनन कहाँ गए, जानत हो तो? वहाँ बेटौना कामे धंधा कहाँ पे रोटी के दौरा। रोटी के दौरा तो हमार सिंचाई न देबू तू? सिंचाई हम सींचा सही न पाता, तही वहीं से जा मांगा। कौन सी मांगा तो फिर जा उनका बोलाए के लाई आवा जहाँ हो, जानू माँ सिंचाई दे। कहाँ जाई हम कहे बस? तोहार बेटवा हन जा हेरा तू जानत हो अपने तो। ड्यूटी पे हाँ, अपने पेट की रोटी के दौरा हाँ, हम कहाँ जाई है? अपने पेट के रोटी के दौरा, फिर जा तू जौन है लइके आवा, चाहे जहाँ से हमका नहीं सिंचाई देना, फिर जाने रही। बूढ़ा हो, हमका सिंचाई चाहिए, का जाने रहो, हम बिना सिंचाई ले जाब ना। देब ना, हमरे सिंचाई पताई नहीं ना, छोटकाऊ, अहाँ बड़काऊ नहीं, न जाओ नहीं से मांगा। का तू खातू नहीं का? नहीं, हम ना खाई। बिना खाए जियत बिना खाए हम जियत ही। तो जे हो तो उनका बोलावा, बिना सिंचाई ले जाब ना। भैया आवा हो। बोलावा जल्दी। भैया, वो सिंचाई दे, हम आज खड़ावा। का बा तू चंदा मांगे इस चली आया, इतनी नीक सूख होई। चंदा ना मांगत ही हम, आपे सिंचाई मांगे आई। के सिंचाई या तो है? सिंचाई या जौन खाए ले साँड़ भा बाटे, ओकर सिंचाई बिसर गया अब तू। ओका कहा तई सही से बोलू, हमरे शरीर पे का जाती है? शरीर पे ना जाब, लेकिन हमार सिंचाई दे दो, हम अपने घरे जाब। हमरे बड़का भैया है ना, इहाँ त लूहू सिंचाई। सिंचाई भैया से ली, उखइये कुल घरो सिंचाई भैया से ले, जानत हो तो। जौन आटे आए हैं, ये सही फलानो तबे सही कहत रहन, जौन आटे एकदम हमका सही कहत चाचड़ी मेहरारू। चाचड़ी मेहरारू मिले। सिंचइया अखिए फोर के देखा, हमार सिंचाई हमका चाही। 7872 रुपया बा। अखिए फोर ले तो सिंचइया कैसे देखा? सिंचइया कैसे देखबा जानत हो तो? हमार सिंचाई हमका चाही, देख ले, 7572 रुपया बा। चला बड़का भैया, इहे तो लुहू आपे हमका दे तू। अरे तो हम का पैदा करिए वहीं? पैदा करिए देखत वहीं। जाओ, इसे नरिये छावत ही जोन आटे, घर और गिर गया है मैं। लेकिन हमार संझा तक सिंचाई मिल जाए चाहे। तबे कहते रहन हम, रोज ओकर जीव घेरत नहीं, आज हमार पता ना नहीं का के घेरे रहबे जानत होता। ऐसे हम घेरे न रहब तोहार जीव सब जने हम अपने लेके नाही जानत होता। हम अपने बड़के भैया के रोकत रही जोन आटे। लड़त झगड़त जा, हम जात ही भैया को सिंचाई बता। हाँ माई, तू जा तो आज चलिन जाबू, फरहर होई जाबू जानत हो। और सब केहू हमार सिंचाई न देबू, खा खाए बैठी है। हम अपने बड़के अच्छा, हमका बताओ कब देबे? अब बड़के भैया ये सिंचाई लुहू। चलो ठीक है, लेकिन हम आज जाते हैं, हमका शाम तक सिंचाई मिले के चाहिए। अब का जोन आटे आई है, बात कर लुहू, नहीं सुनाई लुहू। चलो ठीक है, देख ली कहा तू नहीं। चल रही जान तो तेनहु घरे देखी सिंचाई मिलत है कि ना जान तो। कई दिन होई केहू देत ना है बाटे। के है, केहू है? हाँ? के आटा सिंचाइये न देबू, चिन्हबो ना करतू अब। अरे बहिनी, का है? कहाँ इतनी सिंचाई है भैया, सिंचाइये न देबू तू? अरे बहिनी, कई दाव लेबू? कई दाव दे, हाँ, बताओ। अरे बहिनी, कई दाव लिखे, हाँ, देखावा तो हम करे। लिखे ही देख ले, 10,910 रुपया बा। अरे बहिनी, अब जौन तोहरे भतारुक दाई के आए हैं, और कहाँ वो जोड़न, कहाँ काटे हैं? भतारुक ना देहे यहाँ, हाँ। क्यों ना देहे यहाँ? ई तोहार पुरान आदत, ये टा ले लेबू, दे ना जानबू जान। अरे बहिनी, तोहार देखत या धान हमार झुरात बा, एक्को दाव सिंचबो न केहे। नहीं। और तोहरे भतारे के दाई के आए, पूरा हिसाब कइ के आए। जब से रहा, तब से सींचत या हमार अच्छा, रुक जा, हम बलाई दे रहे। कहाँ गया हो? कहाँ गया, कहाँ गया? अरे रुक जा, हमार भाई देखा, लाग रही है इनके जान पता। कहाँ गया? नहीं लाग, हाँ, जान पता। अब का था, कट, कट, कट करे, आए, इनका हिसाब करावा तो। हमरे मन से दू को दिन सिंचाई ना दे, हमका सिंचाई चाहिए बस। आए, हमरे 10 बीघा खेते बा, तो कितना हमारा सिंचाई हाँ, बहुत सिंचाई है, खोर के देख लिया। मैं सिंचाई से कितना सिंचाई दिखावा? सिंचाई के, के। हम देत गए, देत गए। हम देत गए, देत गए, काटू तू। कायदा बताई, अपना बताओ, मैं जितनी सिंचाई उतनी दे। ऐसे यहाँ झूठ फुरक लिख ले है झूठ फुरक लिख ले। तो तू गौरी आए, हम मुँह खाए मांगे। मांगे हम जानत होता। हाँ? अब तू तोहार सुने ही। खर्रा लाई लूहू। तोहार सुने ही, तोहार गाँव त चर्चा रही है बाटे। बहुत गाँव चर्चा, सींच ले, हमार सिंचाई दे दे भैया, हम तोसी लड़े ना। अरे जनते ना, ये पड़ोसे पड़ोसे में लड़के त आ जाए, यहाँ हम तोसी लड़ाई। हाँ। अच्छा, हम लड़ंकी है। और को लड़ंकी है ये यहाँ? हमका सिंचाई चाहे तो चाहे, बिना ले जाब ना। सिंचाई लेबू? हाँ। ते अंदर जा तो। ते अंदर जा बताई। हाँ, भेज दे। ते अंदर जा बताई दे इनका। हाँ। के सिंचाई लेबू तू? सिंचाई जो हमका चाहे, उहे सिंचाई लेबे। तो हाँ, अबे हमारे 4 बीघा खेत है बाटे, तो सिंचाई दे दी जो ना हम। हाँ, बताओ, तू ही ना दिन हमरे मन से दुख मारे रहे ना। उनका तो हम गिरा के मारा रहे, जान लो। वो दिन हियाँ आ रहे सिंचाई ले, तो हियाँ अंदर घर में घुस का करत रहे ना। मरे ना रहे, दोनों अंदर करम चला गए, का दिक्कत है? आपकी तो छोड़ दे ही, अगर आपके उनका यहीं गिरा के ना मारे, गिरा, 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 यार, पकड़े हमार, पकड़े हमार। सिंचाई ले आ। गिरा।